अच्छा। हाँ? तू रोज सबेरे उठत है, भैंस लगावत है, गाँव गाँव बेचत है, इतना मेहनत करत है, कितना पैसा कमात होब्या? मैडम जी, 10,000। बस? हाँ। इतना तो हमरे पापा महीने में नौकरे के दे देत हैं। अरे तो मैडम जी, हम एक दिन के 10,000 कमाइत है। बताई ना। हाँ। तू हमरे हियाँ जब से दूध दे आवत रहे ना, हाँ। हम तोका तबे से चाही थी। अरे का बताई, जब तोहका देखे ना तो हमका तोसे तुरंते प्यार होइ गया। कहवैयत रहे है, लेकिन कहे हमार धंधो चौपट होइ जाए, दूधो दे न पाऊ हम। जात बाटे हम नैहरवा हियाँ, अब तनको न रुकबै हो। सुन ला हो बलम जी, जात बाटे हम नैहरवा हियाँ, अब तनको न रुकबै हो। खतम बाटे हो सिलेंडर बलम, अब चूल्हा न फुकबै हो। खतम बाटे अब सिलेंडर बलम, अब चूल्हा न फुकबै हो। अरे कंडी जलाई कैसे लकड़ी जलाई। सुन ला हो भतरू, नहीं चला जाब नैहरे ना तो झुरा नेनुआ से रह जाबे ही। अरे कंडी जलाई कैसे लकड़ी जलाई, तोहके बलम हम कैसे खियाई। टाइम पे चाय मांगे बूढ़ा बलम, तू दहो सिलेंडर भरा। खतम होइ गए बाटे सिलेंडर बलम, अब लकड़ी न फुकबै हो। अरे कंडी जलाई कैसे लकड़ी जलाई, तोहके हम टाइम पे कैसे खियाई। अरे सुन ला हो मुतनहा के पापा, ऐ सिलेंडर भरा दे, नहीं चली जाब नैहरे न त नेनुआ झुराए रह जाबे। अरे कंडी जलाई कैसे लकड़ी जलाई, तोहका हम टाइम से कैसे खियाई। अरे टाइम पे चाय मांगे बूढ़ा, अब ओनसी कैसे निपटबई हो। सुन ला मुतना के पापा, अरे टाइम पे चाय मांगे बूढ़ा, अब ओनसी कैसे निपटबई हो। खतम बाटै हो सिलेंडर बलम, अब चूल्हा न फुकबै हो। खतम बाटै हो सिलेंडर बलम, अब चूल्हा न फुकबै हो। अरे ओ भाभी जी, अरे केहू है? आवा दूध लइ ल्या। रुक जा भइया, आवत ही। जानता है भइया? हाँ। आज एक्के पौवा दूध देहा। अरे भौजी, रोज तो 1 लीटर ले, तू का करबू एक पौवा आज लेके? आज हमरे हियाँ केहू बा नाई, हम अकेले ही आराम से। तू हमका भौजी सुनावत या कि हिंट दे दिया अकेले नहीं? अरे दूध दा, तू ज्यादा जिन बोला करा। और जानता है भइया? हाँ। तोसी एक शिकायत है। क्या था भौजी? भइया, एक हफ्ता से देखत ही ना, तहार दूध बहुत हल्का है। ए भौजी, तोका कई दिन कहे कि बर्तन बड़वार लेके आओ करा, अब छोट के बर्तन लेके आवत हो, दूध छलके ना? अरे दूध छलके के बात नाहीं करत ही। तो कथक बात करती है? जौन तू दुधवा देत है ना, दुधवा तहार बहुत पातर है। हमार दुधवा पातर है कि भैंसिया के? अरे भैंसिया के। असल में का है भौजी ना, जौन हमार भैंसिया है, ओका एक भैंसा से प्यार होइ गया बा, ई बिना उ आजकल दूध दे में बहुत इतरात है। अच्छा, तबे भैंसिया पातर देत है। भैंसिया ना, दुधवा पातर देत भैंसिया। हाँ, हाँ, ये भैंसिये। चला दा। ये है रच्चे ज्यादा नाहीं देता, दई दी। अरे ज्यादा का बतावत, यह पानी तो हम उसने मिलावत हूँ। और सुना, तोहार 10 दिन के हिसाब होइ गया है। हिसाब होइ गया है? हाँ। तो कल आया लइ ले, आज ना आई है अबे। अरे भैया कह दे, दे दे ना, भेज दे। तो भैया दे देइहें, जब कमइहें, जब धरे रहिहें, तबे देइहें। बोलत है कि जब तू कहबे तबे भेज देइहें। अरे तो उनसे कह दे, दूध वाला आवत है, सुबह शाम हमसे मांगत है। का मांगत है? अरे दूध के हिसाब अउ का? हाँ तो एस कहा ना, बोलत है, एस बोलबे तो मनई उल्टा ही समझे। उल्टा का, उनसे कह दे दूध के हिसाब दे दे। अरे हमहू का वही चूनी चोकर लायक भैंसी खियावे के है, ये सौरे कहत यह दूध पातर देता है। हाँ तो पातर है तबे तो कहत ही। अरे जब खियाऊ तब तो मोट दे दूध। चल, बिहान लइ ले, हाँ, दे देबे, बहुत आई है। ज्यादा देता ना भाई, ज्यादा कहब दे देब तो ना देबे। अरे तो तू लेली लिपस्टिक लगाए के वो मेकअप करके हम ज्यादा ना दे देब दूध आपन। तोहरे बिना नाई लगाई, समझे ना, अपने बारे में जिन सोचे, तोहका देख के लगाई थे। तब? हमार मर्जी, हम लगाई या ना लगाई, हमार मनसेधू कमा के देता है। तू ये कुल देखत है, ज्यादा देखत ही तहर। चला सब छोड़ा, हिसाब मा दवा दो। हाँ, बिहान आया लइ ले है। आवा दूध लइ ल्या। अरे केहू घरा में हो तो आवा दूध लइ ल्या जाए। लावा दे। का सब फूलचंदे भाई? ठीक है। आज गए ना का ड्यूटी? ना है यार, छुट्टी चलती है शायद। कहो। हाँ। ये बताओ, कल काहे दूध लेके ना आए रहे? अरे यार, कल हमरे भौजी की यार तबीयत बहुत तेज खराब हुई रही। अरे यार, तो भैंसी दूध लावे के रहे ना। अरे यार, भौजी की तबीयत सुबेरे खराब, उनका लेके चला गए अस्पताल, ठीक है? अच्छा। भैंस लगाए ना पाए है। अच्छा, समझ ना पाए यार। हाँ, डेढ़ रहे आज? ना है यार, 1 लीटर दे। ले। अबे थोड़ खाली रहे। अरे ल्या यार। बस, बस। ओ बल्लू। हाँ भाई बोलो। आज के यार दूध तो बहुत पातर है। असल में का भैया ना, हमार भैंसिया सुबह तुराई के रही ना। हाँ। यार, दुई बाल्टी पानी पी ली दबाई के पूरा। ई बताओ, भैंस तुरा रही, पानी पी ली, तो एमा पानी डाल के लावत है यार। अरे फूलचंदे, का बात करता है यार, आज तक अभी तोहार मेहरारू कभी शिकायत ना दी, तू कैसे कह देता पानी डाल के लावत है? अरे यार, दूधो हम खाए थे, हमका लागत एकदम पनियही, समझे? नहीं यार, तोहका लागत है यार, पातर है, पातर ना। अच्छा बतावा। हाँ। दूध का तो मोटा होत का? हैं? और नहीं तोहका कैसे पता हम पानी डाली थे मैं? अरे यार, एक दिन आग बारे रहे, ऊपर दूध डाले तो आगे बुती गई। कहो, आगे में दूध डाले से ऐसी का मतलब है? अरे यार, दूधवा में पनिया डाले रहते तब तक ये बुतत है। कहो फूलचंदे। का बा? हमका एक बात बतावा, ये टमाटर खात है? हाँ, खाई थी। और ये भांटा? हाँ, खाई थी यार। गोभी? सब खाई थी, का भा? सब सब्जी खात है? हाँ। ये बतावा, सब सब्जी में बिना दवाई मारे पैदा कर लेई है? ना है। तो का कहे जात है, कहे हो सब्जी में दवाई मारत है? अरे यार, दवाई न मरिए तो पैदे न होए ना। हाँ, दवाई न मरिए तो पैदे न होए। ऐसे न भैया, हल्का पानी मिलावा जा, समझता है ना? अगर हम पानी न मिलाउब ना, हाँ। तो हाँ, पेट यह खरहरा झरे। एक बात बताए, तू दूध हमका शुद्ध देव, अगर हम पानी घरे डाल लेब। अरे यार फूलचंदे, हियाँ देखा था, शुद्ध सार सोना चांदी ना मिलता है, तो का हम शुद्ध दूध कहाँ दी, बतावा? एक बात बताई, दूध दे आवत है, ढंग के दूध देवा करा, नहीं तो हम नजदीक ना देब, हम बताई देत ही, तार शिकायत शायद खूब मिलता है। अरे यार फूलचंदे भैया, हमार गलती ना, गलती तोरे मेहरारू का है, ठीक है? और हमारे हाथ पकड़ लिए हैं, तो उनका हाथ हम पकड़ लीन है। ओकरे बाद हमसे ये हफ्तों का अधिक दूध ज्यादा लेत रहे, 2-2 लीटर। ते में हमार कौन गलती है, बतावा? कहो, तो एकर मतलब तू हमें दूध ज्यादा देत रहे, हैं? हम तो तोहका ए बरे कहा थी, तू पानी डालत है, एकर मतलब तू हमें मेहरारू के हाथ पकड़त है, हाँ, दूध दे आवत है तो? तू पानी डाले के बात करत रहा है? और केथक बात करता है यार? ई तो कहा आज हमका पता चल गया। अब होश में हो गया, बता दे, कल से दूध यहीं जिन दे हमरे घरे। हाँ, ना, हम, माँ हिसाब दे। कितना भाव है? 1900। है ना, ले, ये मुँह दिखाई जिन पड़ा है अब। 5, 2, 7, 7, 7, 5, 12, 12, 7, 19, ठीक। जा, अब हियाँ से निकला। कहो। का बा? हमका उल्लू समझता है का तू? काहे का? ई बताओ, तू बीचे बीचे में का करे 200-200 नकली नोट मिलाया हो? आ तू बीचे बीचे में जौन पानी मिलावत है। अरे यार, हमका तू देखा पानी मिलावत? तू हमका देखा हमार नोट मिलावत बीच में? का भाई? हाँ, तो एमा का है, मैं पानी है, समझे? हाँ यार, मतलब हम मिलावट कर दिन तो खाला थी यार, तू मिलावट कर सकता? हैं? अरे यार, तो यार तू हमका असली दे, हमका नकली नोट ना चाहिए, ठीक है? हाँ ले। तू हमका शुद्ध देबे, तो हमहू असली देब, समझे? नहीं तो ना देब। आ यार, ये अपने दाई तो जा। हाँ, तोका बताऊ हम। कुछ ज्यादा रंगबाजी होती है। अच्छा, ई बतावा, का बा? पूरा घास मेड़े बहाई देत, हमरे खेते में जाबे का नाहीं देखाता है। अरे, तबे धरे हम बहाई देब, समझू? हाँ, ऐसे कहीं निकल लेत है, फिर ना बहाउबा, पूरा ही सड़त रहत है। बहाइत ना, तू चल ना बहाऊ तू हमरे खेते में। कहाँ बहाए है, एक्कौ देखावा कहाँ बहाए है, और पूरा मेड़ काटे जाते हैं। मेड़ काटे ही हम? का हुआ है, काटत नहीं है, अरे या का हुआ है? कहाँ काटे, देखावा तू, कहाँ? या काटे है या? मेड़ काटे ना समझू, काटत हूँ, अपना ले खुरपी जुटी रहत हूँ। हम कहाँ गोड़ते ही जौन मेड़ काटब? अरे खुरपी से कहत ही, ले के अबू खुरचे तनी तनी से खोदियार के काट लेबू मेड़े। हाँ, तबे तू कुदाल लेके आई है, पूरा एकदम पूरा खेतवा ही मार जोतला। एक बात बताई, नपाए ले हमका ढेर गरमाऊ जिन। हाँ, तू नपाए ले तन का, हमका कहत है? काहे नपाए ली? काहे ना नपउबा? तू नपाए ले। नपावत है, ये पूरा काटत चला जाता है, हियाँ सुआ देखत है, मेड़ कितना पातर होइ गया है। अरे, एक लाठा घसोर दी नहीं तोहरे में की हम। तू का घुसेरबा बोलते है? आया ही अब चौ, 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 चौ करे आई है। काहे ना करी, अब की इधर कुदार कौ आवे ना चाहे, बताए देत ही। इधर, इधर अपन गोड़ा। ना, छोड़ दी ना, छोड़ दू, मेड़वा बढ़ाई ले है मुँह। ज्यादा जिन बोला कर, समझे नहीं? हाँ, बहुत ज्यादा बोलत है तू। तू ना बोल, तू कम बोलत गया है ना? तोसी कम ही बोलत है। पूरा मेड़ काटत चला गए, मेड़ एकदम पातर कर दीजिए, मनई आवे ढनगा जाए। तू जानते तू हमरे झार में है, सोता है, जाए तो गिरे जना। अरे हम कहा तू बांध है, कैसे समाऊ बांध देता ही मेड़, एक का हाँ, तो पहले बांध दे तो हम बांध देबे, जब भिंडी उंडी फर जाए तो। तो ऐसा ना हो, एक जने मेड़ बांध दे। तब कैसे होए? हम अपने कहती बांध, तू अपने कहती काट ले। हाँ, तू अपने ओरी बांध है, फिर हम कहा था, हम अपने ओरी बांध देबे। है, इतना है, साथे बांधत हो, बांधत नहीं, मेड़ ना बने। अब ज्यादा तो का दिक्कत हो, नपाए ले। नपाउब थइये, ऐसे तू ना मनबा। हाँ, नपाए ले, जा। आए हरो बात ये ही है। हमरा चोलिया में काटे काकरोच सैया जी, दुई रोज सैया जी। का होता है हो? अरे का होता है का? पानी न पिए का, पियास लागा है? अच्छा, पानी पियत है? आज हमका पता चली तोरे पेटे के टंकी ई अटे। तो का मतलब हो, का है हो? जौन दूध में पनिया मिलावत आ दिन दहाड़े। के दूध में पानी मिलावत है, बतावत है? हम पानी पियत रहे हैं। पानी ना पियत है, चलते पूरे गांव तहार अंडा, ऊ, भंडा फोड़ देबे। हाय, हाय, अरे ज्यादा ना करा, ठीक है, ना बता, बता। हमारा दूध गरम होइ गिरा है, तो फ्रिज पानी रहा, ओकर ठंडवावत रहे है। अच्छा, कौनो इंसान आटे जाना ऊ, पतला होइ जाए कि नहीं, सबका ये बेचा। अरे यार, एक आध 2 लीटर फ्री में ले ले, खोवा ले ले हमसे। नाही, हमका ना चाहिए। देखा, हम पूरे गांव गाय के नहीं बताया। अरे हे फैचाही। आंटी जी, ओए आंटी, अरे आंटी जी, आवा दूध लइ ल्या। ओ तो नाहीं है भैया। अरे ओए नाना, तू तो बाटू, आवा दूधवा लइ ल्या जल्दी। बेचारा घामे घामे दूध बेचत है, पता न केतना कमात होए। अरे का सोचत क्या मैडम जी, जल्दी आवा दूधवा ल्या। हाँ भैया, रुका, आइ गए। अच्छा, बहुत मेहनत करत होबे ना? अरे मैडम जी, सुबह 3 बजे खटिया छोड़ दीत है, कोर बालित है, बाले के बाद भैंसी के दीत है, जब भैंस माँ खाए लेत है तो दूध दुहित है, दुहे के बाद लाद के पूरा गाँव गाँव बेचित है। अभी तक खानो ना खाए होबा फिर? अरे मैडम जी, कहाँ खाना सुबेरे नसीब रहे। अब खाना जाब तो खाबे, नहाब धोब, फिर जाब कोयर बालब, खियाउब, बहुत मेहनत पड़त है। तू तो बहुत काम करत है। अरे, तो ऐसन जिंदगी जियब आसान ना है ना। अच्छा, तोहार दूधवा बहुत पातर काहे है? अरे मैडम जी, हमार दूध ना, भैंसी के। हाँ, उहे भैंसी के। उ का है मैडम जी ना, हमार भैंस जौन है सुबह पानी पी लीस ना, इस थोड़ा दूध पातर आत दे है। वैसन मैडम जी सब यही कहत हन कि तोहार दूध पतला है, तू दूध में पानी मिलाया है। ई कबो केउ ना कहत है कि भैया खाया कि ना खाया, कैसन का करत है। अच्छा। हाँ? तू रोज सबेरे उठत है, भैंस लगावत है, गाँव गाँव बेचत है, इतना मेहनत करत है, कितना पैसा कमात होब्या? मैडम जी, 10,000। बस? हाँ। इतना तो हमरे पापा महीना में नौकरे के दे देत हन। अरे तो मैडम जी, हम एक दिन के 10,000 कमाइत है। बताई ना। हाँ। तू हमरे हियाँ जब से दूध दे आवत रहे ना, हाँ। हम तोका तबे चाही थी। अरे का बताई, जब तोका देखे ना तो हमका तोसे तुरंते प्यार होइ गया। कहवैयत रहे है, लेकिन कहे हमार धंधो चौपट होइ गया, दूधो दे न पाऊ हम। हाँ, तो हमरे आज केहू ना रहा घरे, हम सोचे आज बोलिन दी। चला बढ़िया है, अपने पास 40 भैंस है, 20 लागत है, वो दुहे का है बस 20 हो। बीसो हम दुहि लेबै? अरे काहे ना, सब सिखाइ दीन जाए ना तोहका। ठीक है।